काम के न काज के, दुश्मन अनाज के, वह हाल तू किहे हा। घरे में इतनी टहल परी है, खेती काम परा है, और तू दूसरे के पैरवी में बाझा हा। सबेरे सब घर वाले इंतजार करत करत सोई गए, लेकिन तोहरे अकिल ना आया है कि अपने घर का काम करी, अपने घर का टहल करी। हम तो समझिन ना पाई तोहार गृहस्थी चले कैसे, तू कैसे आगे अपन गाड़ी पार करबे। मान ले अब हम बूढ़ी बूढ़ा बैठा ही, आधी टहल कइ देई थी, बदियम के करे आए तोहरे घर का? तू बुढ़ाए जाबे तब तू अपन घर का जिम्मेदारी न लेबे। अब हमरे इतना पौरुख ना आया है कि जिम्मेदारी लेई। का बताई बप्पा, बड़ा परेशान ही, न घरे के ही, न बहरवे के ही, वह हाल धोबी कुत्ता, न घर के न घाट के। हमरा वह कहानी है। गए सोचे ओके मामलो सुलझ जाए, लेकिन का बताई, सुलझे के बजाय वो और उलझते नजर आवत है। 4 घंटा तक इंतजार के कौनो फायदा ना देखान। मने अबे फिर एक रोज के बुकिंग है, आज नाई सुलझा त एक दुई रोज बाद फिर बोलउआ भा होए। का मामला रहा, अब काहे का नाई सुलझा? अरे नाही बप्पा, बुकिंग वाला मामला नाई ना। अब वह गवाही में हमार नाव रखे हैं, हमका गवाह के तौर पर पेश करत हैं। अब ना जाई तो ई होइ जाए कि उनका मामला कमजोर पड़ जाए, और जाई थी तब्बो बात नाई बनतै, घर के कुल काज होइ जात है। और तुम्हें पता है ना, कोर्ट कचहरी थाना में कहूँ सुनवाई ना हुआ जल्दी से। कोर्ट कचहरी थाना वाले अतना फालतू नाई है ना तोहरी खा, जैसे तू वहा फालतू, ऐसे वहू फालतू ना है। उनके सबके घर मा काम काज है, दुनिया भर का मामला है। तोहरे एक मैटर है या तुहिन एक स्पेशल भा हा कि तोहरे सुन लिए? तो का मामला पहुँचा, कहाँ तक पहुँचा? एक तो तोहरे सबका ई बात ही, हेकड़ी ना जात है, अकड़िन के बोलत हैं वह, वहू अकड़ के बोला होइहैं, यही मामले में शांति ना है ना, यही मामले में ना होता है सुलझा। अकड़ के तो ना बोलिस बप्पा, का बताई कितनी बेइज्जती हुआ था। मामला आदमी अगर घरे सुलझाई ले तो बहुत सही रहा, लेकिन सोचा था चलत ही थाना पुलिस करब, इन करब, तो मामला और उलझे और उलझते जात है। घरे वालन के, गांव के पंचन के बात नाई मनते लोग, वसे और ज्यादा दिक्कत खड़ी हुआ था। गोड़वा गिर गिर, गिड़गिड़ाए गिड़गिड़ाए, विनती किहिस, सब कुछ किहिस, लेकिन नाय सुने के राजी हैं, तो नाय सुने के राजी हैं साहेब। काहे से साहेबो के गलती ना आए, एकई पार्टी अपने जिद पाड़ी है। अब इनका गलती है, ये बिना मतलब के ओका चारी लाठी मारे यहाँ, तो का करिहैं? अब हम आपन, हमें लिखाए यहाँ कि ये रहे हैं, हम नाय मारे ही। अब हम झूठी गवाही में जात ही, का बताई, दूनों ओर से फंसा ही। एहरी मना कई दी, तो इनका मामला कमजोर हो जाए और दोस्ती हमार टूट जाए, और वहरी वो अपने जिद पा है। इनका काव लागत है कि ये सुलझवाए लेइहैं मामला थाने से? हम बताई भैया लोग, पत्नी और पुलिस के रास एक होत है, और जो अपने जिद पा आए जात है ना, तो कोई के ना सुनत। भैया लोग, एक बात और बताई दी, पत्नी डिमांड पा कुटाई करत है और पुलिस रिमांड पा। तो यह दोनों से बचे के कोशिश करिए। वीडियो कैसे लगा कमेंट में।